पर्ची आइ गए है भैया, मजूर लगवाइ दी और गन्ना छोलवाइ दी, पैसा खाली होइ जाए। हाँ, तब ठिकाई कुछ। जयराम बाबू। जयराम। अरे कहत रहेन भैया, गन्नवा छोलोही के तो एक बिस्सा हम्मे दे दी तो भैया, बिया बोआई दी। अरे ठीक है, लइ लेते, लेकिन कवन में नापी साधी हो? कसियाई दो बाबू। जा, उ पढ़ाई तो हम पढ़बे नाहीं किहन। अच्छा रुक जा, अपने बाबा के बुलाए लाई। बुलाए लाओ भैया, बुलाए लाओ। कवन मेर मनई है हो, कसियावे के नाहीं जानत ही। अरे नाहीं जानत रहा तो हमहीं से कहत, हमहीं कसियाई दी। आओ बाबा, यह बिया ले है। हाँ। तो कुछ कसियावे कहत है, कसियाई दियो। कसिया दो बाबू एक बिस्सा। हटाओ। हे बाबा, ये कसी म कै फुट होत है? बक सारे, पढ़े का जात रे?